ला लावा बेटा, हम हवन सजाए दी, टाइम होइ गया हवन करे का। अब एका हम एका दी सजाए। सब सुख एते लवन बिना बहुविधि काल अति कराल काल कहूँ, मोहि जौं कहूँ कृपाल ज्ञान प्रभाव दीजो। देवन बर कहि अनादि। लावा भैया ने चार दिया जो ना हवन कुंड बनाया जाए। या लावा भाई, बहुत देर होत गया है। लावा। हाँ, बढ़िया है बच्ची जौन है, बढ़िया करू चला, ठीक है। अरे हे, अरे राम हो, अरे राम, अरे राम, राम, राम। हमार सब कमहिया लेके चला गवा बिटिया, अब का करी हम? चला ठीक है।